ए पापा, आइसक्रीम वाला है, 5 रुपये दो ना। कहाँ से 5 रुपये लियाई, दिन भर यहीं बाही। अच्छा पापा, कल आप आंटी के रूम में क्या कर रहे थे? ई के बताइस रे तोके हम आंटी के रूम में रहे? अरे हम जैसे भी देखो। अच्छा ठीक बाटे, जो हुईं जेबवा में बाटे, ले ले 5 रुपया। 5 रुपया ज्यादा जिन ले। लेकिन मेरे को 10 रुपये चाहिए, 10 रुपये दो। ठीक बा, जो 10 रुपये ले ले। मम्मी जिन बताए है बच्ची, मम्मी जिन बताए। ठीक। ठीक बा। हे हो। का हो? हम कब्बे क हेरत हई हमार गुलबकी वाली सड़िया, जौने में अरिया अरिया सिसवा की नइया लगा बा, उ वाली हमार सड़िया नाहीं देखाता। जानत ह तू? हम पहिनी त का तोहार सड़िया? अरे तू पहिनता नाहीं, अब हमरे तोहरे अलावा लड़किन के अलावा ये घरे में के बा? त जहाँ रखे होबू तोहार धरा कौनो चीज मिलत कबहूँ? हमार एके चड्ढी धोए कतौ टांग देबू त कहबू कि का हम धोइबो करी, हेर तोहे देबो करी। त तू लुगा पहिन कहाँ निकाले हो, हमें क्या पता? अरे त तबहू त तोहे ध्यान में होए ना, केतना दिन से हम हेरत हई, अब आज परोसे में बियाह हवई, त सोचत हई चली जाई झमकावत कि इतना मस्त गुलाबी साड़ी बा, पहिन के जाब त सब जर जात जाई। तो दूसर पहिन ला। दूसर पहिन ला, तू हो त मिले चाहे। त जा हेरा भवानी, हमरे ऊपरा का चढ़त हऊ? इतनी सुंदर साड़ी बाटे सैया, हम बहुत परेशान हई। कह दे अपने भैया से के दूसर भेज दे वैसे ही। हे दीदी, तनी दूध टमाटर दई दे तू, चटनी पीसी। आग लग गवा तोहरे हियाँ फिर टमाटर टमाटर। तोहे सबके केतना दइया हर के हई, हमरे घरे जिन आवा करा। अउ जब हमार पति रहे तब और जिन आवा करा, त तू सबे सट जाबू आई के। एहर नाई आई बैठ पाऊ, मेरे भतारे के बगले सट गयू। तनी दई दे तू ना। टमाटर नाई बा त देई कहाँ से? अरे तू टेंशन जिन ल, जात ही हम बजरिया से ले आउब ना। का दिक्कत बाटे जब इनके नाई बाटे, पैसा दे दे ले। तू उनका ठीका ले है, उनकर भतारा है, हमार भतारा है? अरे मेहमान उहमान आए हुए जब हमार का तही नाई बाटे, तो केथा बिना तू लिया देबा? तो का भा दीदी, लिया के दे दे। केथा बिना लिया के दे दे, हमार भतार परा बा का? सबके सामान ढोई ढोई लिया के दे। अच्छा एक काम कर, कलिए तो आधा किलो टमाटर लिया रे, एक दू ठे देखत है होए के जा। जा तू इहर से। हटा। में से दे दे ने। दे दे तू न दीदी जब बाटे। और तू भतार गाड़ो, जब देखा टमाटर मरचाई, अबे वही दिन में तोरवा बिरवा भा रहा ना, तोहे अपने मनसेधू में कौनो कमी नजर आवत का, जौन हमरे मनसेधू के पीछे पड़ी हऊ तू? का दीदी, कुछ भी बोलत रहा। कुछ भी का बोली था, पूरे दुनिया जानत है तू हमरे मनसेधू फिदा हऊ। देबू कि नाहीं बाहर? नाही ना देबई, हमरे हियाँ आवा आवा जिन करा, जानू कि नाही? जात ही मंगाई ले तोहरे मनसेधुआ से। केथा बिन हमरे मनसेधुआ से मंगाउबू? अब हमरे घरे केहू नाहीं बाटे, बगले नाही तो जा अपने बेटवा से मंगावा ना, मनसेधुआ से हमरे रहत मंगावे के। जब देखा तब जरा सुन। नाही जरा बना, यहाँ आओ रे हे, यहाँ आओ नदिया गाड़ी, यहाँ आओ। इनका बताई थी ना नदी गाड़ू के। का हो भौजी, कहाँ गइन भौजी? अरे नदी के गाड़ू टमाटर ले आया, तू देबी ना, उन्हें बिना टमाटर लिए के धरे है क्या? लुटाई ना आवा कुल घर दुआर तू भौजी लोगन के पीछे। एक काम करते ही घरा देहे आवत। दू ठे पड़ोसन नहीं, दुनों के मारा मार जीव भी आई गवा बाटा, ये घरा देहे आउबा। हमरे सबके कौनो चीज कम रहत है, दई देथिन का? मांग देखा, दानी भान है, मांगता से मोह लइके। अरे यार, अड़ोसी पड़ोसी आइन देहे रहबू त अपना आड़े गाड़े काम में ही। आड़े गाड़ी कमन तार आड़ा गाड़ा पड़े। भैया नहीं तो वहाँ बताउब। हरदम चाप चढ़ाए रह तू, जैसे हम तोहार मनसेधू ना है, तो ही हमार मनसेधू हऊ। हाँ, तो का करी, दलिद्दर एस मनसेधू पाए है, त कौने काम का बाया? खाली सोवे भरे काम का है, और का है, दा? हम लिया रहे। हम लिया रहे, दा धई दे, वहाँ पहुँचाई देबा तू। नदी गाड़ू नहीं ते। तो हमसे कुछ पूछा पाछा जिन करा। यही टमटरवा, टमटरवा मार के हम मुँह फोड़ देबई। तोहार साड़ी हेराए त हम हेरवाए दे, तोहार लुगा हेराए त हम हेरवाए दे। तो पूछा त ही घरे में रहत हता। डारा और अब डाला होए, चट्टिनी लोगे चोराई ले ही तब। तो ओकर जिम्मेदारी तू लेबू, तोहरे चली हम हर ऐसे ही एक दिन हम नैहरे चली गई रहे, तो तू हमार काने में उठा के पड़ोसन के दे दी है। हाँ। यही नाते पूछत रहे। पता ना हम उठा के दे दे, पड़ोसन के लड़किया उड़किया खेलत के ले गया। अच्छा, अब तक कहबई करबा ना, बतावत नाई रही जाना। का बताएस? राझतेस। केहू कहे का खमई देहे ना? त हमसे तोहे कवन दिक्कत बा? देखत हई जब से हमरे दू ठे बेटवा होइ गयन, तोहे हमरे में रचको इंटरेस्ट ही नाई ने। जब आए रहू केतनी पातर के रहू, अब इतनी मोट को होइ गई है, वो हाथी ये सब। हाँ, त अभी नारम कूदे में नाई मजा आवत ना। अब हम आबे नाई करतू, पकड़ाबे नाई करतू। पकड़ाबे नाई करतू। जा त पातर के हेर ला, ऐसे तोहर बबुओ तोहरे माई के संगे करे रहन। गिद्ध है मोलई के कुकुरस टमाटर पाई गयो बा त दानी भवा बा। हेलो, टमटरवा नहीं जाई का? रुका, आवत है। नाही गइन घरे में। ठीक बाटे, रोहित राज, हम लेके आवत है, तू काहे परेशान ना हो? टमाटर के संगे मरचौ लेके आऊ। रखा, रखा। अरे भतार के गाड़ो के लगे, मोटका के लगे टमाटर आने दिहिन नाय, ओ नाय दिहिन त का भा, उनकर भतारा त लियावत हमार यरवा, उ त हमरे बिदे चाहे जौने कइ सकत है। फटाफट भात चुरई लेई। का हो भौजी? आई गया? तब का, एक चीज तू जानत हू, दुनिया में सबसे ज्यादा प्यार हम खाली तोहई से करीत है। पता न काहे तोहई देख लेइत है तो पूरा दिन हमार बीतिया था बिना खाए पिए, जैसे भूखिया ही ना लागत। झूठ तो नाय बोलत है? अरे लड़कियन कसम खात है अपने, अपने लड़कियन से उतना प्यार नाहीं करीत, मोटकी से उतना प्यार नाहीं करीत, माई बाबू से नाहीं करीत, खाली तोहई से करीत है। तोहार कद काठी ढांचा ऐसन बा ना, दुनिया में केहू के नाहीं बा। जैसन एक लड़की के रहे चाहे, ओइसन तोहार ढांचा बा। अच्छा। अउ पातर कहू, हमार छिनारी के मोट के मेहरारू देखत हऊ। अरे बेडे, काल चरर मरर कइ के एक गोड़ा त टूट गया सरवा कोने के। तब का? का करत रहे? हम कुछ नाहीं करत रहे, हम पहिले सोवा रहे, ओ बनई खाए के आइन, ओलर गइन, ओ हरे भसक ग सरवा। एक चीज बताई भौजी, तो हमने टमाटर लिया है और मरचा। एक के टमाटर लिया है? पागल भैया, एक खेत हमरे दिल में बा। अरे करंट लागत, यहाँ कहाँ हाथ ना आवत हो, या बा। जेबा में रखे है? तब का? कहत है दिल में रखे है, त हम सोची दिलवा तो नहीं निकाल ले। ए, काल कनी का हमार छूट गया रहा, लड़कवा हमार कहत रहा, "तू चाची की है काल छोड़े रहा।" बक। तब का, सरवा 10 रुपये ले लेस बा, का बतावा, उहे 10 रुपये रहा, तीन टमाटर और आ जात। सही बात है, तू जावा करा ना, देख के जावा करा, आपन कौनो सामान छोड़ा जिन करा करे। एक ही बात बताई। आज बगलिया में बियाह हउ हमरे। हाँ। मेहररुआ हमार न रहे, आज चांस बहुत बढ़िया, भौजी नाही जिन करू। आज हम तू रंगरलिया मनावा जाए। चला, ठीक बाटे। एक देखा, हमार मेहरारू इतनी मोट हमें मिली गई, हमार छिनारी तोहरी नहीं एकदम चाहत रहा, और तोहार मनई सरवा जवन करिखा लाग ओकरे मुँहे में, हमें लागत आवत मारी रहा, भगवान भट्ठा में भूज भेजे रहा। ना? जाए देते। ओ कितना मोट बा। ए भौजी, पेटवा लड़त त नाई रे? ए, चुप रहता, कुछ भी बोलत रहत है। अरे बताओ, काहे कि हमरे मेहररुआ के बहुत पेट लड़त है सरवा। सही बतावत है। तो तोरे में नहीं ना लड़त? नहीं, हटा, ई कुल बात काहे बोलत है? अरे रतिया चुम्मा देबू कि नहीं? हाँ, देबै। ओहर सब बियाहे में जाए, और यार हम तू सुहाग रात मनाऊ। चला। ना? ठीक। बारात उनकर जाए, सुहाग रात हम तू मनावा जाए। काव कहत है अरे यार? तू इतनी निक हबै क्यों? आ, देखा नजर लाग रही, अब तो तोहरे नजर। अच्छा बताओ, का बनवा जात हऊ तू? अब ये भात चूरत चलत ही, चटनी पीस दे। एक दिन भौजी चुस्ता बनौते, बकरा के चुस्ता। हाँ। हम तो खूब चाप खावा जात। चला ठीक बा, चूस चूस के खावा जाए। हाँ। पापा, यही का करत है? ओ तोरे भाभी के बल्ब खराब रहा हुआ है, बदले आए रहे। मम्मी हेरत हन तोहके। बस, हे, जात है तब संझा का लगा दे तोहर बल्ब। हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक बेटवा, चला आई। जाई नहीं तो मोटकी भाई चढ़ बैठे। हाँ, ठीक बाटे, जा। जानत हूँ ना, अब वहाँ देखा झोटा ऊपर के हमार पीछे। ठीक बाटे, जा, संझा का उबा तब ने। बल्बवा के बहाना, भाई जाए के बताए घर महतरिया से ना कि बल्ब लगावे गए रहन। अच्छा। तब हम कह दे जात रहे रास्ता में बुला ली, लगाए दे। चलो ठीक बाटे, जा तू। अब कह दे बाबा एक लगावे बाटे, संझा का लगावे। ठीक, ठीक, जा। अब हम तो रंगवलिया मनावा हाँ, जाए। जाते हैं, अबे आई जाए, देखे ही तमाशा करी। चली फटाक से एका धोई ले, चटनी उटनी पीस ले। मम्मी रे। हाँ, मिलन पापा। हाँ, चाची के यहाँ बर्फ लगाओ। मतलब बल्ब, बल्ब लगाओ। बल्ब काम का, अरे मोर माई, हम तक कहीं बर्फ रगड़तन का? नाई, बल्ब लगाओ। हमसे तू नदिया गाड़ा कहे से जाता ही काम है, और चला गन पड़ोसन किया। हे मम्मी रे, हमके कुछ गड़बड़ लागत है। का गड़बड़ लागत रे? अब तहीं सोच। का सोची? उनके यहाँ है ना। भाग यहीं से अच्छा। उनहु नदी गाड़ू के लाज शर्म नाई लागत आटई है, नान नान लड़किया इतना सोचे लागत हन, नाई कुछ सोचत हन है। हमसे कहत हन कामे जात ही, उनहु हर जइये उखर के है ना, अच्छा टमाटर ले आए रही ना, ई नदिया गड़ गह टमाटर पहुँचावई। हम जानत ही ना इन्हें किरहू के आवई, आवई आज इन्हें बाली थे हम। का रानी, बोलाऊ का? बोलाए है, कहाँ है यार तू? कब का हेरत ही हम? अरे, ऊ चला गए रहे काम देखे, पैसा वैसा ना दे रहे। काम देखे गए रहा? कन्हो बतास नाई का गए रहा बल्ब लगावई? जात रहे, अच्छा, डगरिया उनकरे छता पर से थोड़ी बाटे, उनकरे मोहरिया पर से बाटे, त जात रहे त भौजी रहन कहे, "भैया, त यही बल्ब ना केतना भी नोराण कह देथिन ऐसे हमरे भतारे के, उनकर भतार मर गवा बा का? और नदी के गाड़ू 3 महीना से टुल्लू बिगड़ा बा, कहता ये खेतार जोड़ दे, तब तो तोहे मिर्गी आवत करंट मारता, और गरह पलोसन का तू बल्ब लगावई। अब अगर करंट मार दे निपुर जब तब? अब उनकरे हियाँ मार दे निपुर जाबा, तब तो सोचता लोग ले ही ला ला ला, म्यूजिक चले। एक बात बताई रानी, लड़कियन कसम खात है, तोहसे ज्यादा प्यार हम केहू से करित नाहीं। और तू चाहे जवन कहिले, हला ला अपन चाउर साउर बीने। अरे, जेके वैसे सारे कहत प्यार रहे। करे, उ ऐसे करबे करत है। वैसे ही कहि देत रहे, सही में हमसे बहुत प्यार करत है। लड़कियन कसम खात है, अब मान लड़कियन से बढ़ के तू है मानत है, तब अब का लेबू? अरे यार सैया, हम गलतफहमी में होइगे, तोहे गलत समझ लेहे। अब वो बोलावत रहिन त तू चला गया, गलती ते में उनकर बा ना। बोलावत रहिन भाई, उनकर मनसेधू परदेस रहत है, अब दुखी बाहिन हो, थोड़ा बहुत गरियबो मरबो करत है, त हम अपन थोड़ा मदद कइ देइत है। अच्छा, त एकर का मतलब है, उनकर मनसेधू ना है, त उनकर मनसेधू के तू काम करबा? अरे हम मनसेधू कौन के काम करत है कि कुछ हार गार पड़त बाटे, देख ताक लेत है भाई। नाही, नाही देखे के बा ना, उनकर इहाँ जाए के जरूरत तोहे नाही बा। त ना जाबे बस? हाँ, जिन जाया। और जितना प्यार तोहसे करीत, उतना हम केहू से नाही करीत। हाँ, जान गया, इहे चार दइया से कहत है। ये हम 10 दइया कहब। ये और दुई दाई कहब। दुई दइया कहब। का बा, केथा बिना बोलाऊ है? जा खाए ले, कब से तू खाए नाही है। खा पिए में ना जाते तनी कामे पे। कामे पे? वही देखब, एक जने के पैसा काम के रहे ना देहन, वो जब ले। हाँ, तो जा ले ले, ऐसे ही तो बा, सब काम कराई ले, पैसा देत की फाट जाए। जा लेके आवा पैसा, संझा के हमें वैसे बराते में जाए के बाटई है। हाँ, आराम से जाऊ, कोनो दिक्कत ना है। हाँ। ठीक बा, जाई? तोहूँ चलबा ना? अब हम का जाई? तोहूँ चला ना, ओमे का बा? अब इतना दूर तो बाटे, तू अपन धीरे धीरे चली जाऊ लड़किन की। कहाँ केतना दूर बा, गाँव में तो बा अपने, चला तोहूँ। चला देखब, समय रहे चल देबे। चला अपन खाना पीना जाया देख लिए, परोस लिए, नहीं तोहरे में के आए? चला ठीक बा। जा पैसा लेके फट्ट से आवा, और पैसे ले जाता है ना। ए भगवान, कतौ उड़ई ने। वैसे हमार मनसेधू सही कहत रहा, हमसे कितना प्यार करत हैं बेचारू, हमहीं उनका गलत समझ लेइत है। हम ना छिनार रहली, देवरे छिनार कइले। काहे झूठ बोलत हऊ, देवरा छिनार कइले बा, तोहई छिनार हऊ। आज तो बहुत जचत हऊ। सही में? माँ कसम, एकदम लाल। तोहार दिया हुआ साड़ी। हाँ, परी लागत हऊ, परी एकदम। अरे, मेहररुआ हमार पूछत रही, गुलाब की सड़िया कहाँ गई? का कहा? हम कहे, तू आपन पहिना तो तू जनबू, जना तोहार साया ब्लाउज साड़ी ठीक है, हम ले आई। और इतना तक कहे, हम कहे, तू जवन चीज धई दे, वो कभो मिलबे नहीं करत। सही कहा, और शक न कइले, नहीं तो हमार जाना तो खैर न रहे। अरे यार, तो फाउंडेशन बड़ा चपुआ लगाऊ, कहाँ बिजली गिरे? तोहरे लगे। करंट मार देबू, छुई छाई देबू वहाँ। लिपस्टिक ये बहुत बनती यार लगा, ब्लश मारे हो, वाह। तोहरे दिया हुआ तो हऊ कुल। कनवा में बड़ा वीआईपी भैया लिया रहन का? और का? मान गए भौजी, लेकिन एक चीज बताई भौजी। का? आज हमरे यहाँ ना बगलिया बियाह हो, तो हमार मेहररुआ वहीं जवैया बा। हाँ, हम तो कहे लड़के बच्चा ले जाए धमक खा। हाँ। एक ते इतनी मोट के बाटे, ढेर खाबो करत है। हाथी अस तो बा। त सजवा क हम फ्री है, का तू तो आई। औता काहे ना है, लेकिन आवे से पहले एक काम कई दे। का? हमार रिचार्ज खत्म बा, कई दे। रिचार्ज हुई राती के मारब। अब्बे कई दे ना। अब्बे जात हई, मरवाई देब ना। हाँ, कई दिया। अब कहाँ गन? के? टकला हऊ। अरे, वो तो बेवड़न की नइया घूमत रहत हन, उनका नामे मत लेवा। मारू नाश कई दू, जवन मनई पाए हऊ ना, हमरी नइया हैंडसम पाए हो तू, बार और ओकरे रहत, दाढ़ी मोछ रहत, उनके तो ना मुँहे में जाम बा, ना बारे में, हमें लागत छक्का ही हन का? ऐसे जिन बोला, समझ में आई। त जानत होबू, तू खुदे बतावा। नहीं, सही है। ठीक है? हाँ। यही बिना हम रिसियाई थे तुमसे। अब तो का अपने आदमी हमसे कहबू देवर तुमसे प्यार करी थे, प्यार करी थे, और रात होए भक्कस भतार लेके सोई जाबू। अरे तो तू ही ना आवा करे रोज लेके सोवा करी तो होया के। चला ठीक बाटे। हाँ। वह टकला सोहरावा रोज, और कुछ कहीं ना पाइबू। देखा मजाक जिन करा, तोहरे बार बने तोहार सोहराऊ। हमार ना सोहराए पाइबू, खीस जिन न पूरा। और का लकड़ी तोड़त हऊ, कमात धमात हन गैस फैस भरवाई दे। गैस ये चुक गई, पैसा दे दे, कहत रहे भरवाई दे। कुल हम दे दे, और लाइक भतारे के सोवा। आ तो तोहू तो लाइक सोई था ना। तो हमें लाइक जितना सोवत हूँ, उससे ज्यादा हम कह देई थे। और हमार मेहरारू देखे ना, तो हमें एहर ओहर न छोड़े। अच्छा, गैसिया में पैसवा दे दा, और कहत रहे ना, साड़ी ले रहे 1500 के, उ उधार बा दे दा। हाँ, और तोहार रिचार्ज वो कह देई, हाँ। कुल हम तोहार कराई देई, और राती के हमें पिछवाड़ा दिखाई देबू। देवर ऐसन ना आई बा। का पापा, इहू बल्ब लगावत है का? नाही यार, बल्ब लगावत है, जहाँ देखत तहाँ तक पहुँचा रहते। ए यार, लकड़ी लल्लन का हम तोड़ लिया है, वो झगड़ा केरन, वो हम कहे, "भैया, तोहार ना हवा और का?" हाँ, रुका, हम मम्मी के बताई थे ना, तोहके बताइए। अरे, देखो, लड़का अब हमार देख के गया। त का करी, का करी, लड़का के सामने आया तू? तोहरे चक्कर में तोहार एक तो घुसरी घुसरी आँख बाटे छिनारी की ना, हमें एकदम का बताई, तू एकदम घायल कइ देत हुआ। देख, बोलाता, हम भागत है। जा, न खुनावा वहाँ लाते मुँह का। मम्मी! ए मम्मी, जल्दी आओ। चुप, चुप सारे, का चलत है रे? जाती बतात है ना, जौन करत है। का करत है? तोहरे मौसी के लेके भागत है ससुर? मौसी के तो ना, बुआ के तो लेके भागत है। बुआ कहाँ तोहरे लेके भागत है? बताए तो पड़ोसी के लकड़ी रही, उठा लिया रहिन। हाँ, बताई थे मम्मी को, उहे बताई देब ना कि लकड़ी उठवावत रहे। नहीं बेटवा, जिन बताया राजू, एक दइया बताए रहा, देखत है बवाल भरा, अब जिन बताया। 100 रुपया दे। 100 रुपया कहाँ बा भगवान, उन्हन के देख, मतलब कहाँ बाटे जौन तोहे 100 रुपया दे दे? हाँ, तो जाते मम्मी को बताई देती। अच्छा, जिन जो बतावाई, ओमे पैंट टांगे जो ओमे 200 रुपया बाटे ले ले, लेकिन सारे बताए जिन, ई मम्मी मम्मी वाला खेल जिन खेला कर। हाँ, चला ठीक बा। अरे हमरा एक दूसरे कहता ही, हम ही गुमराह कहीं आवत है। मोटकी कतौ सुनेस त नाय, अब बैंड बजाए दे। ए मम्मी। हाँ? एक ही बात बताई। बतावा बेटवा, का भा? 100 रुपया दे। यही बात है, 100 रुपया मांगा एक बताओ है? अरे नाही, बात कुछ और, 100 रुपया दे तब बताई। 100 रुपया तोहे देब ना दिग्याड़ू, तब तू बात बतौबा ले रहा है अपन बात तब तू। अरे बहुत जरूरी बात बाटे। हाँ। बहुत। बताओ, बताओ, देत ही तोका। नहीं, पहले दे। अरे तो लगा थोड़ी ले है, बताओ, चलते घर में देब ना। पापा टुनटुन किहाँ गए रहन, उनके मम्मी के लगा। केथा बिना टुनटुन मम्मी के लगे गए रहन? मालूम ना, हम जब उनसे पूछे तो कहत हन लकड़ी उठवावत है। अरे तो का देश भरे को ठीका ले हन नदी के गाड़ू? मालूम ना, हमके भेज दिहन तुरंत। ए मम्मी, मैं भी देखा था, उनके रूम में से निकल के आ रहे थे। रूम में से निकल के आ रहे थे? हाँ, वो भी अकेले, बस वही थे, बस दो लोग थे। दो लोग के, के रहा, आंटी और वो? हाँ। तो बताया नाहीं मैं इतना दिन है, बतावे चाहे ना तो है। चल तही ने, जो अच्छा सही बतावत है ना तई। हाँ मम्मी, सही बतावत है। ध्यान देवा करे बेटवा, अपने पापा पे 100 रुपये नाहीं तोका 500 रुपया देब ना। ठीक बा। हाँ, ठीक। मेरे को? तहूँ के देबै, तू त खपई लइ गया, बताया नाहीं। बड़ा आया है। बताया? हाँ। तो अभी बताया, अभी बताया। हाँ, तो काहे पहले ही नाहीं बताया? लुक लुकाए, लुक लुकाए पूरा मूड़ खौरवाई ले है। पहले रुक, तोरे बापे के देखी कहाँ गए। हमें ना दिग्याड़ू कहे ना उधार गए है ले, काम कर। उधर ही पे है। हाँ? उधर ही पे है। पता नहीं कहाँ पे हैं। उधर ही पे है, मैं देखा। बक। बक क्या? रुक हट। चली देखी कहाँ गए ना दिए गाड़ा। अरे सैया तू? तू कहाँ यहरिया दहाड़े जात हो? अरे जात रहे टुनटुन मम्मी के लगे, कन्हवा कहा तू ही पापा गा हैं, लकड़ी तोड़ई, उनका लकड़ी बीने आई। कन्हवा तो हमसे बहुत कुछ कहत है, हम गए रहे पैसा ले ला। अरे सैया, हमहू गलत समझ लेइत है, पैसा नहीं तो गवाई रहा आज तू। निक लागत हो, तेकर मतलब का हो? निक लागत ही। तब का, तू बियाह में जवैया हो ने? हाँ, सही में सुंदर लागत है। और का ने? हाँ, राजा हो, चल। अरे, अरे, पैसा पाइए भावे ना मिलता। हेलो। हाँ। अरे भौजी, ई कहत रहे ना कि आज हमार मेहररुआ 7 बजे चली जाए बियाहे में। उ तो तबहीं बताए रहे। हाँ, त हमका एक दइया याद धराई दे कि अड्डा पे मिलब हम तोहसे। हाँ, जरूर, 7 बजे टाइम से आई जाए। हाँ, 7 बजे एकदम टाइम से आई जाओ। अच्छा, ठीक बाटे, रखत है, नहीं तब वहाँ कतौ से देख लेना त बैंडे बजाए दे। हाँ, ठीक बा, ठीक। ठीक बा, रखा। ठीक। मान ले नहीं बुलाए है, आधा एक घंटा रखब, ओकरे बाद एकहू जनी के बताई देत है। मेहरारू के हमरे आवत आवत 11-12 बज जाए, तब तक हम 9 बजे खलियाए जाब। उनहू के लगाई दे। हेलो। हाँ। अरे भौजी नमस्ते। हाँ, और बतावा। और भौजी ठीक बा, हम खाली झटपट ई बतावे बिना फोन के, 8 बजे हमार मेहरारू चली जाए बियाहे में, तो हम 8 बजे तोहार अड्डा पे मिलब। चला ठीक बाटे। और टाइम से आ जाओ। तू टाइम से आ जाए, हमेशा लेट ही भरा है। अरे ठीक बाटे, रखा, नहीं तो वहाँ कतौ देख ले तो बैंड बजाए दे। हाँ ठीक बाटे, रखा। ठीक बा, अब मजा आए। आज त हमार चनिए चानी बा। फटाफट चटाई बिछाई देत हई, जैसे भौजी यही लाइक ऐसे ओलर क्या ना, एहर ना ओलरब, हम सोचत हई ना एहर से ओलर क्या ना मजा आए, ऐसे अउतई माँ नकवरिया में भर ले। लेकिन नाही यार, वो सोचही अपना ही चक्कर में बाही। पहले उन्हें आवे दे, बढ़िया से बिछाउब झार के, ओकरे बाद बैठाउब, तब जैसे मन कहे वैसे अलटा पलटा, मजा आई जाए। का हो? अरे भौजाई आई गऊ। तौर का? कब के तोहई अगोरत हई, कितना टाइम होइ गए, कहाँ रह गई रहू? अरे, उ रच्चिक लेट होइ गए। कौनो बात ना है, हमहू दूसरे, मतलब कि मेहररुआ हमार आई जाए तो लेट होइ जाए ना। हाँ। तो तोहे कैसे पसंद बा? जैसे ही तू कही दे। अच्छा, कुल छोड़ा, भैया कैसे करत हन? उनका नाम ही मत ले, तू अपने स्टाइल से करा ना। यह बात सही कहे। एक हमार मेहरारू छिनारी के इतनी मोट के बाटे ने, पकड़ाबे नाय करत। करते ही न बनत हुए। करते ही नाय बनत। हाँ। हाँ, फिर देई थे दुइये चक्कर में उलटत पलटत। बहुत एकदम, मतलब, बताओ थे, परेशान होइ गया है। कहाँ तू पतील के लकड़ी है, हमरे सबके लाए, उ हाथी लाए, तू चल पउबा का? तब हम सोचे थे, आओ, सो दन से हम तो चल। कहाँ सोवत जा? का रे है? बकुली जैसे मोहले कि हमार धोतिया कैसे पहने हऊ तू? तोहार ना, हम खरीदे रहे। घंटा खरीदे रहो करे, नदिया गाड़ी के इनका लिया के देहे है सड़िया। हमें क्या पता? तबे तो इतना दिन से हम हेरता ही है। हमार धोती निकाल तुरंत ही। अरे हम खरीदे रहे हमार। घंटा खरीदे रहो हमार साड़िया। का एक्कै साड़ी? और सरक। दुनिया में एक्कै साड़ी बा। ई हमार साड़ी बा, इहे हम एक महीना से हेरता ही। हे ई कुकुरा देख लिया, पड़ोसन के दई देहेस। तू तो कहत नदी गाड़ू हमसे प्यार करी था। और हे, तोहू त कह रहे हम खाली तोसी प्यार करी थे, अपने लड़किया कसम। चला हो, चला देवर, हम आइ गए। अभी के आ? ई के आ? अरे, अरे, तई पड़ोसनवा, रे राम, रे राम। टमाटर लेत लेत भाटा ले चली आइन हो। भतार गाड़ो नहीं दे, इहे कुकुरा सालवा। कई जने पटाए है रे नदिया गाड़े। करे तई त हमसे कहत रहे, तोसे हम बहुत प्यार करी थे। करे लड़किया बच्चा कसम। फंसाई के धरे है तई। नहीं है। कैसी कैसी प्यार करत है, कपिल शर्मा भा है। किस किस को प्यार करूँ, हाँ? ओ, चप्पलिया निकाल, रुक जा। ये चप्पलिया, चप्पलिया मन कहत मारी। पति है नदी गाड़ू नहीं, बिना नदी गाड़ू बिना उपास रही थे, निराजली करवा चौथ। यहाँ दइये दाल भात खाई तोड़ दे, मर जे तोहरे सस मन से। ए दीदी, हमरा सबके कोनो गलती नहीं, नहीं फंसाए अरे हैं। केहू काम जी ना रानी। अब वही दिना तोहे टमाटर ले गया रहने, हाँ? हाँ, तब का? अरे बाप रे, अरे बाप रे। हमका कहत हैं टमाटर ले पड़ोसन का दे। और मार दीदी, और। और तोहे सबके लाज नहीं लगता, जब जानता हूँ शादीशुदा है, तोहरा सबका बियाह भवा, तब का मुँह मारा तो उम्र मन से दुसंगे? दीदी, यही पीछे पड़ा रहे, तोसी नाया घातन का, वो मोट के बा पेट लड़त है। दौड़ दौड़ कहतन, तू तो कितनी पातर क्या हो, कितनी नगद क्या हो। हाँ। नदी की गाड़ू पेट लड़त है, आज मूड़ लड़े। आज दतवा लड़े, आज अइसन काटब तोहने बोटी बोटी। तोहे सस मन से तू उल्टी छुड़ी रहती। देखा, देखा, दलिद्दरवा के देखा, देखा, रछतवा के देखा। सरेआम तोरे सामने देखा। कुकुराता, कुकुराता हमरे सामने वही। लतियौते न दीदी, मिल के चल लतिया ऐसी बड़वा विधवा होके बैठी तब नगद रहा। तू जा, तू चल, चल तू हमारे साथ में। कहाँ चला तोहार भतरा, कहाँ जाए हो? अपने मोट के पिलंडा पाई गई हैं, करिए का तो सोचत आइन हमरे भतारे डोरा डाली। तो पूछता ही ना हो तो का करी? पूछता ही नहीं हो, काहे नहीं पूछत ही? तो का पूछी तो नहीं रे? कैसन तोर गणिये झनझनात बही क्या? पूछा तो तू तो दारे दारे लुक लुकाते मुँह मरते। यो बतिया सही कहा था। पूछी तो नहीं हम, हाँ? दिन रात तो चपका रहा तारी मुरी माई, बही माई याद आवत ही। दूसरे कहे मारत हूँ। किथा बिदा हमसी नाई पेट भरा, तेनका पटाया, एनसी नाई पेट भरा। हाँ, नाई भरत बात। अब बोला। काई जानी के रखबा तू, काई जानी तू रखबे? हाँ। नहीं भरत कैसी प्यार करबा? सबसे। सबसे? अरे, अरे बाप रे। एक मिनट, लकड़ी तोड़ ले। हमें मत मार दू बहिनी। कैसी कैसी प्यार करबा? केहू से नाई। हाँ, केहू से नाई। नहीं। इनका सबके दीदी बोला। नहीं। बोल दीदी। नहीं। अरे। दीदी बोला इनका। दी। भौजी है ये। दीदी बोला, दीदी। दी। दी नाई, दीदी। दी। अरे तो दी कगवा बोल, दीदी का। दी। नदी गाड़ा दी कगवा बढ़बे, खाली दी दी करे है। हाँ, कहत ही, जब जाए कहत ही, तब जाए कहत ही, दी, दी। ऐसे नाई, दीदी। दी, दी, का होता? दी। ई को हवे रे दी, दी। हमार भौजी। भौजी है इनका। हाँ। आय, खुदई राड़ भई हैं भौजी बनाई बिना त। चिपकी आवत आइन तोरे रहा सब। त तू चली आवा ना। हट जा यार, नदिग्याड़ू। अरे मोर माई। अरे मोर माई। पीट दे इनका। इन्हें कहा दीदी। दी, दी। ऐसे मुँह हुरकुच दे मन कहत नदी गाड़ा के। दीदी का दीदी। या दी, दी। हाँ, दीदी, ठीक बा, इनका कहू दीदी। दी, दी। काऊ दी, हाँ? का लेबा तू? नदिग्याड़ू। कुछ मांगत हन तोहरे सामान में देख ले। देखा ताऊ, ई का? छेना खाब। छेना खाबा? हाँ। तोहे कहे जब बियाहे में चला तब तक गया नाई। अच्छा वो हम अपन पर्स भुलाई गई रहे, वही पैसा दे बिने, दर्जा लिखे बिना आए ले, यहीं से तू रंगरलिया मनावता। हमें कब बैठ ढकेला था, कब जाबू, कब जाबू, वही कहता ही कैसन जल्दी जाए बिना कूदा हन। चला तू घरे। नहीं। कैसन नाही? हाँ, चल, बराते जाब। बराते के था भी ना जाबा। तू सब राड़ भव, तोहई सबके बुद्धि ना आइबे, बियाह भव, अब का फंसिया हूँ। उहे आवत हाथ पूछे त का करी? हम जाने जाने क्या करे लगे। पीट दे भाई ऐसे ही। हाथ देखत ही ओरे बढ़त बा। घरे में रहबा, किचन उचन में कुछ करत रहबा, पकड़ लेंगे। तू सभी केथा बिना हमरे भतारे फंसाए हो, केथा बिना। देख ना। पीट देब बात है कि जान ली है। दीदी, हम सब नाहीं फंसे, तोहार भतरा खुदे वैसे में नाहीं अघात है तो नहीं, तू अपने डोल के नाहीं आऊ, हम गोड़ लगाई दे अपन तोरे गोड़वा में। हाँ, तो बोलाए रहा तब आए, ऐसे नाहीं आए है। केथा बिना आऊ है, ए बोलइहीं चली जाबू। कहाँ कहीं आऊ? यार, हम कूदे कूदबू, चला कूदा। काहे हमरे मेहरारू के मेहंदी लगाए दू, हम गलत नाहीं अही। तो मेहंदी घर लगाईबू कि जंगलवा में? हाँ, त तू इनका जंगलवा में बैठी अहिन ना। हाँ, आई हैं कोपचे में अड्डा पे। बहाना चापे आइन। हमें बोलाई के बजाई ने कहता इन हमरे लगे ना उबा, तोरे मेहरारू बताई देब कि हमें छेड़े रहे। तो हम आए मजबूरी में। ऐसन कुछ ना दीदी। भतार की गड़ नहीं तो ब्लैकमेल करता हूँ। हम गलत नहीं कह सकती ना। ये दोनों जने मिली हैं। ए, हमारे भतार मिले रहा। अरे साँड़ बेबहान चली जा तू, काहे ना? ए, हमें 7 बजे बोलाइन है, हमें 8 बजे बोलाइन है। ए, ऐसे मारम ना, मुँहना फूट जाए नदीगाड़ू। अपना तो टकला पाई गई हैं, चंडा सोहराव सोहराव थक गई हैं, ताइये नवरे बतारे के लगे। ए, काहे ना लियो को बताई देबो के साड़ी दे। ज्यादा हमने के चुगली लगाओ, चल खून देवो दाई। अपने बेटउआ से पूछ तू ना, हमरे चूल्हा के लगा एक दिन रतिया हिरका रहा। हे भौजी, का बनवत है? अब बताओ। काल बा। अरे मोर माई। लतिया सारी। आउ जाबे, जाबे, जाबे। जाबे। आ तू का सोचत हो, तो है ना लतिया। आय माय रे दीदी, हम आवा, राड़ आवा। भतार गाड़ाओ। चल तई कुकुरा घरे चल आउ। चल, तू लड़के के बाप है, ये शर्म नहीं आवत, आउ चल घरे चल।